काहे भागे बे? साहब, पुलिस के देखी तो थोड़ा फाटत है। का बे, इतना कम फाट है जौन और फाटे? अरे साहब, ये हमारे एक बार हुलिया या। आराम से यार। कहो। हाँ। कोठिया के बिचवा काहे आवत है तू? अरे यार, पुलिस अपना 1 घंटा आगे ही। 1 घंटा आगे है तो एक काम करा। का? ले ले कुदार गए तो ये कोठिया उचार ले। तोका पता होइ चाहिए, कानून क हाथ लंबा होत, कभो भी पकड़ सकत है। हाँ, नहीं पता चला, होती हथवा डाल के पकड़ ले कोठिया के बीचवा से, ने? हाँ, आओ चला भागा। कहाँ चला गए सालेन? पता नहीं साहब। बाकी साहब, हाँ। बहुत घना जंगल है ना? अरे तो जंगल आ तो घना ना रहे। ए साहब। हाँ। का दी, प्यास लगी बा हमरे। अरे तो का करी, हियाँ जंगलवा में कुआँ खोदी हम? अरे तो जल्दी जल्दी करा ना, हेरा जा जल्दी फट से। भाग लेहन तो नहीं पकड़ लेहा जल्दी जल्दी। तो चला देखा जा आगे। कौने में चला जाए यार, समझ में नहीं आवत। हम तो कहते यार चली जेल लौट चली जाए। लाई चली हुआँ तोका दो जने के बैठा दी कपड़ा पहिनाई के। फालतू के बकतही ना करत जाए, बता देत ही। चल के ढूंढा। चलो। हे मुँह भाग। ए, रुका यार। कोलई। हाँ पकई। अरे माल बड़ी मस्त बे, वाह। कहाँ बा बे? वह जाती है। तन मुड़ी नीचे करा। साले नहीं कि माल अटक, माल गाड़ी है। हाँ, तो सब माल माल ना कहते हैं, वह जाती है। चला, चलिए आगे खेती। चला। ये है, अब हियाँ अपना सबको कोनो अच्छे जगह पे चल सकी था आराम से। कबे नर के बारे में तहूँ जानत है का? मतलब? अब हियाँ एक बाद आदमी कहाँ जात है? मरे के बाद नर्क में तो जाए। अबे मरे के बाद ना, ट्रेन पकड़ के निकल चले हो यार। ओ अच्छा। कहाँ पहुँची है हो? हमका लागत अबे स्टेशन खड़ी है यार। कबे खड़ी है तो कैसे जान गए थे? अरे बे, आवाज ना आवत है मैं यार। रुका, हम चेक करी। का बतावत है? अमेठी छूटे वाली है। अबे ऊ वाला चेक करे यार। कोई हथकड़ी टूटे कैसे? रुका रहा, दिमाग लगावत है यार। आवत है? गाड़ी आवत है। हाँ। एक काम करा। बतावा। ऐसे एक हथकड़ी ऐसे धई दे आराम से। हाँ। हैं? ट्रेन आए आराम से, हथकड़ी निकल जाए, दोनों जने फ्री हो जाए होई। हाँ यार, सही कहत है। हाँ, वो तो। दिमाग बहुत है। दिमाग बहुत सही है यार। कहो। हाँ? एक मिनट सुना। हाँ। ट्रेन आए तो एक ही आए कि एक ही आए? अबे यार, अब जौन ट्रेन चली है ना, हाँ। ओके हमका लागत है वो लाइन वाला ज्यादा चल, एक ही एह पे आए। हाँ। एक ही वह पे आए। हम मोरे में पैदा ही। ट्रेन एक ही है, बताओ तो हम तो निपुरिन जाब। तब का करी? अपना वो कहती है, हम ये कहती है, तू ये कहती है, बा? नहीं, रहा देबे, वो कहती है यार, पर खुद ने कहता कुछ होइए तो। हाँ, तो का कुछ होइए, हमका ना होए। एक काम करा ना। का? जा बड़वार पाथर लेके आवा। आओ चला साथे। अरे यार, हर काम में साथे यार, हम कहते ये कुछ काम अकेलो कर ले करा। कबे तो पगला रहा थे का, अकेल कैसे जब हथकड़ी लाग है तो? कहाँ लगे? वाह, वाह। टाइट गया। मार करे रे। देखात नाने मारत है। वाह, बात न। लेकिन तुम भाग, पुलिस देख। हाथ तो लगी है। बंदूक लो पहले, बंदूक। भाग। पकड़। केउ है? भौजी? के है चिल्लात हा? तोहार मौसिया। मौसिया बना लाता है चेहरा है? हमार हालत देख के तोका ना लगत है हम भिखारी है, भीख दे दे? हाँ, देखिए ना, धान पीटा जाए लग, पहुँच जाइए मांगे। घरे केहू आए ना आए। देख ले, भौजी हो, सोवत हुई। अरे यार, हम घरन से तो निकलत ही, केहू आए ना आए। कहो फिर चली? जा हियाँ से। चला, चला, चल, चला, हम चली। इस यार, तू झउआ में तेल लगा ले यार, बरतिन ना ने। का करी, मुड़ मुड़ाए तेल ना लगाई? रुका ताई, मुड़िया नीचे करा। ले। देखा, हियाँ दरबार रहन बारी गया। ओए, क्या रे? हाँ? खड़ा हो पहले। क्या भैया? खड़ा हो। का होता है यहाँ? भैया कुछ ना, भीख मांग के लौटा रहे, सोहतात है। सोहतात है? हाँ। कितना माल पाया है? कुछ ना भैया, केउ देते ना ना। का देइहे तोहका? कपड़ा जौन पहिरे, कपड़ा तोड़ के भीख थोड़ी दे। हे मैं देखा, ई कपड़ा 5 लाख अबे जमा के एक बैंक से आवत है हम सब। भैया, ई कपड़वा फिर हमका दे दे। ए, मान ला तोका ई कपड़ा दे दी, बड़वार मनई बन गया, तू हमारे का कपड़ा ना वापस आया तो? भैया, पक्का लौटा देब कहत ही। तो का कीन जाए, कोलई भाई, दे दीन जाएंगे सबका? अब दे दे, का करबे? हाँ यार, सुनो यार, जान ले यार, पैसे ढेर होई अपने पास। हाँ, और भैया, चांदी के चेन हमरी तरफ से गिफ्ट ले ले। ठीक है भैया। हाँ, तो पहले दोनों ने आधा आधा ले लिया, ठीक है? ठीक है भैया। अब यार, हियाँ देखा कैसे चेंज करिए, काम करो, अंदर चला। आओ, चला। चला। एक बात और, ई कपड़ा के राज केहू के बताया जिन। केहू के ना बताओ भैया। आ किस्मत वहाँ रहा साथ दिस ना, तो रातों रात तू अमीर बन जाबे। ठीक है भैया। ठीक है? चला। चला, चली। जा अपन ड्यूटी करा। तोहरे दुई जने की वजह से जान ला कि आज हम सारा दिन कुछ खाए पिए ना आए ही। का साहब झूठ बोलता, तभी ना बिड़ियत पे है। अरे दीवान जी यार, सिगरेट रहन है। अच्छा। अब उन्हन दोनों कहाँ ढूंढी, कुछ पता नहीं है। ए साहब। हाँ। कुल मिला के रजिस्टर में पता होए, उनका नाम लिखा होए। यार रामलाल, तोहरे यही लंठइन के वजह से ना जान ले कि यही हुलिये में तू ऐसे रह गया, आज तक प्रमोशन नहीं भा तोहार। अरे कुछ काम ऐसा करा कि तनिक नाम होए, एक आध स्टार उस्टार लग जाए। अच्छा, चलो ठीक है। चलो ठीक है, कैदी जेल से भाग ली, इसमें घास छोलत रहा है। चला। कहो। हाँ। पहले ये गाँव चला जाए मांगे का? यार, हम तो कहते एक गाँव जिन चला। काहे? हम जैसे पहले प्यार करते रहे ना, हाँ। उस शायद गाँव में ही शादी की नहीं हो कोई। कैसे जानता अबे तै? अरे, वो बताए रहे इस गाँव दे, हमरे घरे के दिन लखबे ना, खपड़ैला घर दिखाए पहले। ओ, अच्छा। हाँ। ए, ए, रुक, रुक, रुक। काहे भागे बे? साहब, पुलिस को देखे तो थोड़ा फाटत है। का बे, इतना कम फाट गया है जौन और फाटे? अरे साहब, ये सब हमारे एक बार हुलिया या। का बोलता है यार इन्हन? हमरे ना समझ में साहब। ई बताओ, जेल से दो ठे कैदी भाग हैं। साहब, भाग हैं तो दौड़ाए न होवे उनका, उन्हें भाग हैं। अरे पागल, हमार कहे के मतलब कि वो बहुत बड़ा मुजरिम है, जेल से भाग चुका है। हम सब नहीं देखे साहब। कहा दे साहब? हाँ। आज बोहनी बट्टा ना भा, कुल माल वाल दे देता। कौन माल बे? माल साहब, पैसा कौड़ी देता। अरे तो ये तेरा बताओ, ये बताओ, करबे का पैसा? साहब, गड़वारे के भरा मिला हुआ, देखा जाए कहाँ। का हो, भिखारी भरत मिलाव देखे जात है? अरे साहब, हम बड़ा वीआईपी भी भाई है। अरे ठीक है, ठीक है। आवे दे साहब, सब आवे दे। यार, दिमाग ऐसे खराब है आज, मुजरिम हेरत हेरत लल्लाई जाए यार। अरे साहब, जहाँ झगड़ा लड़ाई हुआ, तू तो वहाँ जाके निकाल लेबे। चल, चल, निकल यहाँ से, निकल। ए, पकड़, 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 पकड़। का बा साहब? साले हुलिया चेंज कर लिया। शांत, शांत, दीवान जी। दीवान जी। आय? ये सालेन छूरा लीन रहन का साथे? पता ना साहेब। देखा ता हुलिये चेंज कइले हैं यहाँ। नाही साहेब, पहिले से हम ऐसे ही। चुप! इतना देर से दौड़ावा ता हमसे परेशान है। दो डंडा लगा, दो डंडा लगा। नहीं साहब। एक मिनट। या हथकड़ी तोड़ तार के ओका गटई में पहिने बाटी, गटई में। साहेब, चांदी चैन या। ई बताओ, ई कपड़ा फिर कहाँ पाए थे? ना बताओ। ना बताए? ना बताओ। एका पकड़ा, हमका लाओ का। बताओ, बताओ, साहेब। बताओ कहाँ पाए? बताओ तो साहेब, बताओ तो ही। चल बताओ जल्दी, बताओ। साहेब, मारा जिन तो। चल बताओ। साहेब, हमका दू ठे अमीर आदमी मिल गए रहन। अमीर आदमी? हाँ, उन्हन कहेन, उन्हन दुनो कपड़ा पहन ले, रातों रात अमीर हो जाबे, अभी हम दुनो पहन लेन। अच्छा, ऐसा ना बताइए दीवान जी। हाँ साहेब। इनका दोनों को ले चला जेल में और वहीं लागा मारे ना, तब बताइए ये। नहीं साहेब, जेल जिन ले गया, हम भिखारी है, दुनो भीख मांग के खाई थे। भिखारी? हाँ साहब। हाँ साहेब। का बे, जब तेहन दोनों भिखारी है, तो बगैर कपड़वे के जौना भीख मांगत रहे है? नाही साहेब, हमार कपड़वा ले लेहन, हम उनके कपड़ा हम पहन लेन दू जने के। ओ तेरी की। एका मतलब उन्हन अपने से एक चूना लगाए देहन। हाँ साहेब। तब उन्हन दोनों को लई चला। नहीं साहेब, अब छोड़ दे, बताए तो सच्चाई। पहले शांति बनावा, हमका से एक दुई आदमी हमा एडमिट करे क्या है, करे क्या है। हाँ, लई चला।